हो लेके थरिया खोजेला तरकरिया, आग लाग जाला दिल के भितरिया। बड़के बप्पा, पानी डाली का? का रे कलुआ, बियाह तय होइगे, मिठाइयो नाहीं खवाए रे। बड़के बप्पा, मिठाई उठाई ना खाओ यार, मिठाई खाए शुगर होइ जात है। अरे भइया, खवाओ पियाओ चाहे ना, लेकिन यह मेर ना मनाओ भइया कि शुगर होइ जाए। बहुत खराब बीमारी है ये भइया। मिठाई सामने धरा रही, देख देख ललचाबो, लेकिन खाए नाहीं सकत हो ओका। अच्छा, ऊ सब बात छोड़, ई बताओ, अपने बड़की अम्मा कहूँ देखे है? हाँ, कब्बे नाहीं, ऐसे गई हम मोबाइल पर बात करत। आय, मोबाइल पे बात करत? चली देखी भइया, कुछ गड़बड़ तो नाहीं है। हाँ हो भइया, कलुआ जवन बतिया कहिस तवन सहिए है। कब्बो कब्बो उहो सही बोलत है, लेकिन हम्मे यकीने नाहीं होत रहा। अरे झिनकू के पप्पा का, झिनकू के पप्पा का तो तनको टेंशन ही नाहीं है, वन्हे तो हम मिनटों में सुधार दीत है, मिनटों में। तू खाली हाँ कहा बस। लागत है कुछ गड़बड़ है। अरे वन्हे तो जवन मेर भगवान बनाए हैं कि देखि के मनई अघाई जाए। अब हम तुमसे का बताई, कवन मेर एक एक दिन बिताइत है। कबो कबो तो सोचित है कि खनवा में लाओ मूस मार दवाई मिलाई देई, लेकिन फिर सोचित है कि बदिया में हमरे परेशानी होई। अरे ऊ परेशानी नाहीं, तू हरदम गलत ही सोचत हो। अरे वहीं रहत है तो खनवा पानी बनाई लेत है, कपड़ा लत्ता छाट फींच लिए, दुआरा सारा झाड़ पोछ बाहर चिकन कई लिए, हौदियो नादा कई लेत है, भैंस गोरू देख लिए, चराए वराए लावे, हमर कपड़ा लत्ता धोई लेत है। कहूँ से घूम उम के आई तो एक लोटा पनियो दे देत है, हमार तो तबीयत खराब होत तो गोड़वो मुड़ कई देत है। अब कबो कुछ खाए पिए के मन कही तो बाजार चला जात है, चाट, चाउमीन, टिकिया, फुल्की कुछ ना कुछ लई आवत है। यही कुल कमवा के नाते हम कुछ नाहीं कही थे, नहीं वन्हा हम तो कब्बे नहीं तलाक दे दिए होते। यह तुमसे तनी भर बतुआई लीत है तो जियरा का तसल्ली मिल जात है। बाप रे बाप, कलुआ ना बतावत तो हम तो कुछ जानियो ना पाई। ई तो मामला बहुत आगे बढ़ि गए है। लागत है बहुत दिन से बातचीत होत है का भइया? अरे भागो, तोहरे रहत हमार तिनको टेंशन वही नाहीं है। का कहत हो, तोहरे हियाँ नौकर चाकर लाग है, तो वहीं चली आई का? लेकिन बहुत दिन होई गए आयो नाहीं, तू ही चलाओ ई। जान लियो, अगर आई जात हो ना, तो हमरा जियरा हरियर होई जात है, हरियर। हाँ, यहीं बैठी है, ऐसे बतुआइत है। दुपहरिया है, यहाँ केउ नाहीं है वे। हाँ, अगर कौनो बात हुए तो कहो। कवन हुई सारी, कवन हुई जौन बनवारी घर मा सियन काट दिहिस? भाई, तू चिंता फिकर एक पैसा का ना करो, तनिक भर ना करो, सब जिम्मेदारी हमार है। तू आओ खाली, हाँ, काम धाम का मारो गोली। हाँ, काम धाम पूरा जिंदगी ना खत्म भा ना होई, चला आउते तो बड़ा नीक रहा। बहुत दिन होई गए ना हम तुहें देखे नाहीं, बड़ा मन कहत रहा तुहें देखे के। ए, देखे का तो एक बहाना रहा हो, तुहें गोझिया, गुलगुला, पनीर, समोसा, मटर, फुल्की, चाट, चाउमीन कुल खवाई। आओ तो। कोहो मोटका, अरे ऊपरा नाहीं, ऐसी ताकव ऐसी। अरे झिनकू के बप्पा, तू कब आयो? आधा घंटा पहिले। तब इतना बड़ा होई गयो तू? ये मोटकी, हम्मे आए 30-35 साल होई गए, लेकिन अबहीं है हम आए आधा घंटा पहिले, जब तू फोनो बतुआत रही, हमार बुरैया बतुआत रही। अरे कवन हुआ उ सार हरामखोर? कहाँ झिनकू के बप्पा, कहाँ के हुए? अरे उहे कमीनवा, जौन फोनो पे तुमसे बतुआत रहा, अरे आवे सार, ओकर हम बोटी बोटी काट डारब। तू ओका ससुरो कहत रही, आओ गोझिया, गुलगुला, छेना, रसमलाई, गुलाब जामुन, चाट, पकौड़ी, नमकीन कुल खवाई। आओ काम नाहीं तू कहियो ओका खवावे का, हम्मे तू चीनी पानी नाहीं दे सकत हियो। काहे तुहें हाथ गोड़ नाहीं भगवान दिहे हैं, तू कोढ़ी होई गयो है, अपने से नाहीं लाई सकत हो का? हम्मे तो पहले से शक रहा, हम्मे ये शायद तहार कुछ चाल चलन ठीक नाहीं लागत रहा। चाल थोड़े गड़बड़ है, खेती काम किहन है, कहन एक ठो ग्लूकोज चढ़वाई दे तो करे नाहीं, तोरे पैसवे नाहीं आटत है, जरी जात है। हम काहे ग्लूकोज चढ़वाई बताओ, जेसे बतुआत ही वहीं से चढ़वाओ। देखा झिनकू के बप्पा, हमें जरन ना देवा, नहीं ऐसन थप्पड़ मारब कि बैसाख तक याद आई। तेरे डॉक्टर ना मिली है, एका याद रखियो तू। अरे हो देखो, हो देखो बाप, चोरी है ऊपर से सीना जोरी आओ। नहीं, तहार डर परी है का? कौन चोरी? काहे ना करी सीना जोरी? नहीं, नहीं, तू बताओ तो कवन रहा सारो, कौने से बतुआत ही, तू बताओ तो, उनका ससुर का हम जान ले लिए भाई। मैं ससुर कौने चक्कर में है? झिनकू के बप्पा, हम कहा अब तोहरे यकीन नाहीं पड़ी। सुखे भैया यहीं अंदरवा बैठा है, कहा तो बलवाए पुछवाए दी केकर फोन हुए। तू तो जिए नाहीं देबो। नहीं, हम ओकर काहे बात सुनी, ऊ ससुर दोगला इंसान है, तेही खवावे ओका, तेही गवावे ओका। अरे नाही, एक दाई सुन तो लियो, तब तो तोहरे विश्वासवा परी। एक घंटा से सुनित है झिनकू का अम्मा, अरे बाप रे बाप, काव काव नाही तू हम्मे कही दिहू। ओ ओका सारे के बताई दिहू तू, हम बर्तन माजित, कपड़ा धोइत, खाना बनाइत, मोहारा दुआरा झाड़ू पोछा लगाइत, वही कुल करित है, कुल ओका बताई दिहू, हमार इतना क्रेडिट गिराई दिहू ओकरे सारे के आगे। अरे अच्छा सबर तो करो, सुन तो लियो। सुखे भैया, सुखे भैया हो, तनी बहरवा आवो तो। आइत है भौजी। हाँ भौजी, नाव लिहू शैतान हाजिर होई गए। का भय बताओ? ए सुखे भैया, झिनकुआ के बप्पा हमरे बड़ी जोरे रिसियान है, कहत है कैसे बतुआत रही बताओ। ए एन्हे कुछ ऊंचा नीचा शंका है बाऊ, एन्हे तनी कुछ समझाई दियो तो ई। तू सरऊ हमें साफ साफ बतायो, ढेर गोल गोल घुमायो ना। जान लिहो, तहार हम बोटी बोटी काटी डारब। ये बनवारी भैया, शांत होइ जाओ पहले यार, गुस्सा शांत करो, पहले पूरी बात सुन लियो तब गुस्साओ। ऊ बात अइसन रहा ना कि हमहू और भौजी और कलुआ तीनों जने मिलके प्लान बनाए रहन। तब्बे देखो बनवारी भैया बड़ी जोर गुस्सई हैं। प्लान बनते महिया झिनकुआ के मामा के फोन आई गए। हम कहन भौजी लगी रहो, लगी रहो, अब्बे देखियो बनवारी भैया के। हमरन का प्लान कामयाब होई गए। देखत हो, देखत हो बनवारी भैया, देखो तहार मुहा उहा कौन मेर होई गए। देखो बनवारी भैया, तहार मुहा कवन मेर बना है, जैसे 90 अंश के कोण। हम्मे तो सारे तोरे बात पे एको पैसा का भरोसा नाई है। अरे हमरे बात पे भरोसा करो बड़के बप्पा। सुखे काका जौन कहिन ही सहिए कहत हैं। हमरन का ई जानबूझ के साजिश रहा, प्लान रहा बड़के बप्पा, तुहे परेशान करे का। अरे लेकिन यही मेर मजाक करे के चाही तोहरे सबका, हमार तो हार्ट अटैक होए वाला रहा। हार्ट अटैक नहीं, हार्ड अटैक बोलत हैं बड़के बप्पा। समझदार के लिए इशारा काफी होत है। हो लेके थरिया खोजला तरकरिया। वह देखो झिनकुआ के मामा आयु गए। हम तो कही भैया आइबो नाई, ऐसे बहुत दाई कहो है, आइत है, आइत है, लेकिन आयो नाई। आज चला आयो, बड़ा बढ़िया किहो भैया। झिनकुआ के बप्पा का हमरे बताई दियो कि तू ही फोनवा पे रहो। आई तो मरी जइहैं हानि से। अच्छा, ये तो बिल्कुल भी नहीं बदले, वैसे ही हैं पहले जैसे। ऐसे चिमकांडे जैसे थे, वैसे आज भी हैं। हूँ तो सरऊ वैसे रह गए जैसे भगवान बनाइन। अबहीं शुतुरमुर्ग के अंडा घत सकल है तहार।